हे, कुछ पैसा धरे हो? पैसा वैसा नाहीं है हमरे लगे बाबू। ला यार, कुछ खर्चा दियो। हमें लगा एको रुपया ना है ना। दे दियो कुछ, ले लियो, काम वाम करब तब। 5 महीना से घरा बैठे हो। तो घरे रहा, हम तब घरा ना बैठब, तब कहाँ बैठब, बाहरे? तो जवन पैसा वैसा रहा, सब कुल खर्च होइ गवा, पैसा हमरे लगे नाहीं है। अरे, सवाई दे दे। कही तो जहर खाए के 1 रुपया नहीं है, तू 100 रुपया मांगत हो, कचुआए धरे हो। यार, ये मेर कहाँ काम चली यार? हम जौन चाहित है तो हम खाए नहीं पाइत है पैसा के मारे, हमें लगे पैसवे नहीं बचा। का चाहती तू खाए? अरे, हमार कुल खाई बंद होइ गवा। अरे, का खा रही तू? मने, का खा रही तू? चोर बंगा खा रही का? हाँ? का तू मजाक करत हो? का मजाक का करते? मने ते का खा रही भाई? ई कहाँ तू पाई गए हो? गुटखा होगा। लाओ दे थोड़ा बहुत। अरे मने 5 रुपया रहा, वो एक ठो ले आना है। तो लाओ दे, ओमे से आधा आधा बांट के खावा जाता है, मिल बांट के। आधा आधा बांट के खावा जाता है। सही बात है, मेहरारू ना खाए आज की ना, तो आज की ना। ये कुल तो सब चीजिया बंद होइ गवा है खाब। अच्छा, तो तुहूँ मजा आवत है खूब। लियो, थोड़े ले। का करी, बड़ी टेंशन होत है। 100 रुपया वहीं दे दियो धरे वो। जानियो? 100 दे देबो तो 1000 देब। का तू बात करत है? हमरे लगे 100 रुपया ना, 1 रुपया नहीं है। ये फोन के क्या होता है? अरे, ये तो सऊदी वाले जीजा जी के फोन है। अरे, उनका, तोरे सऊदिया वाले जीजा का? हाँ, जेकरे लगे खूब पैसा है। ले, अब तो जुगाड़ होइ गए पैसा के। ठीक है, मने पैसा दिए तू का? अरे, तू पागल हो। हाँ। देखो कैसे पैसा आवत है। इनसे तू पैसा ले लेबो? यही लायक तो हइये है, और कौनो लायक है? मने मैं पैसा दिए लायक है और कोनो काम लायक ना है? बस ठगा करो, बस। तो पैसा इनसे लेबो? हम देखो, कर्जा उर्जा हम वापस ना करब भैया, कर्जा ले लो तो हम इन्हें पैसा दी वापस। हमहू मेर के लागित है कि पैसा लेके फिर हम कोई के पैसा वापस करे वाले हैं। बस तू देखत जाओ। तो तू पैसा ना देबो ना? अरे बस तू घरा पे लुकाई जाओ, ठीक? आ फिर देखत जाओ कि कैसे पैसा आवत है। 5 महीना बैठ के आराम से खाबे हम। आ हम ना खाबे? अरे हम तुम दोनों खाबे। कामे वामे पे जाए के जरूरत नहीं है। एक काम करो ना, एक काम करो, अब हम जाइत है और लुकाए जाइत है। और तू इनसे जो बतवाए और जैसे वैसे कह दियो। देखत रहो बस। लाओ, आज तो हमार काम बन गवा। ला बतवाई जीजा से। हाँ जीजा, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, का हाल है? सब ठीक है, आपन सुनाओ। अरे, और हाल चाल बढ़िया है? सब नीक है, अपना सुनाओ, कैसा है आप? हम तो ठीक है, कौनो मेर, कौनो नाई तरफ ही कब्बो। अरे, हमरे लगे तो नंबरवे नहीं रहा। अब मेन बात, तुम कबो यादे नहीं करत हो। दीदी से कई बार नंबर मांगे, दीदी नंबरे नहीं दीन। अरे, तो जब हमरे लगा नंबरवा रही, तब बस फोनवा करत भाई। हाँ? का तोरे लगे मोबाइल नहीं है? नंबरवा नाहीं रहा हो, तो हम जानत हई कि तोहरे दीदी ज्यादा तुम्हें मोहाइत है। ऐसा है जीजा, तुम मजाक न करो हमी, और झूठ न बोला करो कि तुम मोहात हो। अगर बात हुआ करत, तो भाई तोहरे घरे आ जाता हो। का झूठ मूठ के फेंकत हो? ठीक है। हाँ? कहीं से अगर बातचीत हुआ करत तो अब तक पता नहीं के बारे में भेटाए हैं। अच्छा। हम सऊदी से आए ना, भेटाए ना आया है, खाली बस ये सुनाए भाई, कारण तो। सही मोहात हो जीजा। तब। एक काम करो, आज मिल लेव हमसे, मिल भेटाई लो। तोहरे घर में एने ना आवे, पास में नहू रहा था, तोहरे दोनों प्राणी हरदम बैठ बतवावे करत हो। अरे जीजा, तू ऐसा टाइम में फोनवा किया हो ना कि आज हमरे आदमी घरा नहीं है। आज घरे ना है? नहीं। यही लागे आ जाई? यही लागे आ जाइयो तब तो और खुशी की बात है, और अच्छा है। हाँ। बस। अगर मोहात होइयो तो आई जाओ, मिल भेंट आई जाओ जीजा। यही लागे हम आई था। 5 मिनट रखो फोन, जाई कपड़ा पहन ली और गाड़ी स्टार्ट करी और झट से आई। जीजा, बहुत बहुत हमहू तोहे के मोहाइत है, बहुत मिले के मन करत है। आई जा। बराबर भाई। आई जाए, रखो फोन। हाँ, जल्दी आयो जीजा। रखो। चलो ठीक है, नमस्ते। हाँ? केतना देर लागी, तो पहुँच जा पट दे। ज्यादा समय ना लागी भाई, होई गा। कहो, आज कहूँ जात हो का? बाजार जा रहे हैं। बाजारे सेंट उंट मार के जात हो? मने गर्मी के महीना है, सेंट मार लिहन तो कुछ होइगा? इतना दिन तो ये आए भए, कबो सेंट मार के तो जाते हम नहीं देखे। ओहो, मनई नहाई धोई बाजारे जाई थे, गर्मी है, पसीना होत है, झचकत है, सेंट मार। तनी मोबाइल दे दो। मोबाइल का करबो? कुछ काम है, तनी भर ला मोबाइल। अरे, अब हम जाई थे रास्ता अरे, तनी भर मोबाइलिया लाओ, कही थे। लो। जल्दी करो, हमरे लगा टाइम ना है। जैसे ट्रेन छूटा जात है। ट्रेन नहीं, बाजार जाके कोई मिले कहीं से हुआ ना। जात हो ना? जात हो ना? तो का कही थे? जाई थे तो सोई थे, बाजार जाई थे। बढ़िया से बतवाए हो कि ना, मैं पूछे थे। मार दे ऊपर खींच के अब। बतवाने तो का भवा? तो कहो उसे मिले भेटाए जात हो, ऐसे बोलो ना। मिले भेटाए जात हो। लाओ मोबाइल लाओ, लाओ, लाओ मोबाइल लाओ। लाओ, 1 घंटा में आई बाजार से ना आई, 1 घंटा में तो कहो, लाओ। अच्छा, बाजारी के जाओ तो 1 घंटा टाइम लग जाई, बैठो। 1 घंटा का का लेके आइयो, बताइ दो। का का? 1 घंटा टाइम का में लाग जाई तो? बाल्टी लावे के, साड़ी लावे के, धोती लावे के, कुल लगन में दिए के। अच्छा। तू लावे जाबो? एमे 1 घंटा टाइम लग जाए? हाँ, तार दादा हुआं पहुँचाए दी। हम सही सही बताई थे, अगर बहिनी से मिले गए हो, हाँ। तोहार ऊ नौबत कह देबे ना, तोहार खैर न होई। नौबत कह देबो, लाओ मोबाइलिया, लाओ, लाओ, नहीं हम जाबे ना करबे। बस लगन उगन सब जाए, तू ही किहो, दाँत चिदोरे, मुँह बनाए। लाओ मोबाइलिया रे। डांटत हो? तो गोड़ पकड़ी तोहार? तो नहाब, धोइब, खाब, पहिरब, नाहीं देख सकत है। मेहरारू हो, हैं? कछुआ दिहु। धई दो का कुल उठाए के। ऐसा लगता जैसे शादी वादी में कहीं बैठे जाता था। ओहो, शादी में बैठे। पहिला बार हम देखे तो इतना सज संवर के। अरे महाराज, बैठे ही तो जाइत है, शादी तो नाहीं करे जाइत है। काहे तोहार मूड़ पिरात है? धई दो का कुल उठाए के, हम आइत है जल्दी से। जल्दी आयो। जल्दी आयो, आइत है। जीजा, आई गए, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। नमस्ते। का हाल है? सब ठीक है, अपन सुनाइए जीजा। बढ़िया है, हम तुरते निकरन घमवा में, हाँ। घाम बड़ा तेज है। बहुत तेज है। अब तू कहियो कि जीजा मोहात ना है, तो हम कहना भी लागे जाए के पड़ी हमें ना। और तुरते निकरन है, 5 मिनट लाग है हमें कपड़ा वपड़ा पहने। और हाल चाल कहो? सब बढ़िया है, तू अपन सुनाई दे। हमार तो ठीक है। और अरे, इतना घाम है। थक गए हो का जीजा? का? थके हो? अरे, मूड़ पिराए लाग भाई, मुड़वा तनके लागा एकदम हमार। तो ला मुड़वा दबाई दे। आए दियो, का करे, बैठो। बैठ जाई? तब बैठो, बैठो, कुछ बातचीत हुए। लाओ मुड़वा दबाई दे, दर्द करत है तब। हाँ, ही रहे दो, मुड़ ना दबाओ। कहा तो मोहात हो। अरे तो मोहाई तो है ही है भाई, कोनो मोहाई में कोनो कोर कसर है हमरे? तो ला मुड़वा दबाई दे। अरे दबाई दो, तोहार मना कहा थे। तो फोनवा नवा काहे नहीं करती हो भाई? अरे का बताई, तोहार नंबरे नहीं रहा तो कहाँ से फोन करबे हम? अरे अपने दीदी के लगे तो हरदम फोन करती हो। दीदी नंबर नहीं देथिन बात करे के, मांगो तो कबो नंबरे नहीं दी, बोले जीजा के मोबाइल हेराई गवा है, सिम बंद होइ गवा है। बोला तो एक से एक बात बतुआत ही, तो का करी? बा, तोहार दीदी नाहीं समझ में आवत ही हमरे जा। का होई गवा? जवन चाल स्वभाव तोहार है, तोहरे दीदी के ना है। दीदी में का कमी है जीजा? नाहीं, कमी कौनो ना है, लेकिन अब उनके हमें कुल समझ में ना आवत है। चला, हम ही मोहात हो। के का, तुहें? तुहें तो अब का बताई हम, तुहें इतना मोहाइत है कि बतिया ना हो रहा तुमसे, तो जान लो हमार जियरा लाग रहा था। अच्छा। कि कहिया हम चला जाई भेटाए आई, और तू फोनवे नहीं कर रही। अरे का बताई जीजा, मोबाइलवा हमार नहीं सही है। अरे वो तो कहू के मोबाइलवा मांग के लाए रहन ना, तो सिमवा लगाए रहन, थोड़ा सा बतुआएं के कि गए हैं तो ई का हम हाल जौन चाल। फोनवा किया रही हो, तू मंगनी मोबाइल से किया रही हो? हमरे लगे मोबाइल नहीं है जीजा। तो ये का लागत है? मोबाइल रहे तो हम तोरे लगे फोन करीत, लेकिन नंबरवो नहीं रहा तोहार। वह मांग के वह फोन करे के मोबाइलवा लाए रहन। बा, तो हलो, हमरे घर एक ठो मोबाइल रखा है, हम लाए ना दुई ठो, एक ठो हम चलाइत है। ई लो हमार एका सिमा निकार हमें दे दियो। ना दे दी जीजी, दीदी डांटे लगी तो। बा, दीदी न दीदी जाके हम वो सिमा लगाए लेब घरे, वहाँ मोबाइलिया में यहाँ नौके लगाए लेब, हाँ। और रहे दो, रहे दो, ठिकाए के आराम है, हाँ। और लियो तू यहाँ अपन सिम लगा लियो। सिमो नहीं है जीजा। अब रहे दो भाई, रहे दो। कहाँ गए हुए हैं? घरा नहीं है। कहूँ दूरे गए हैं? दूरे गए हैं, तबे तो फोन लगाए के मोबाइल मांग के लाए रहे। मोबाइलवा बड़ा नीक लागत है जी। संझा बने में है का? हाँ। तब तो बढ़िया है। ओ, तो काहे मतलब ये है, कपड़ा वपड़ा बढ़िया बढ़िया नाहीं खरीदे हो? हमरे लगे पैसा नहीं है जीजा। पैसा? अरे तो कपड़ा में कै पैसा लागत है भाई? का बताई, मतलब 5 महीना से घरे बैठे रहे। हाँ। अभी काल निकरे हैं। हाँ। अब जइहीं काम धंधा जितना होई ढूंढी करी तब पैसा मिली, तब कहीं महीना में पगार आई तब पैसा भेजी। तो कहती हो कहूँ गए हैं, अब कहती हो काल निकरे हैं, परदेस गए? काम ना मिली तो लौट के शाम के अइहीं बोल के गए हैं। अच्छा, अच्छा, हाँ। तो पैसा की बात ना है, सुनो बताई। हेलो। देखो, जब हमरे है, तो कौनो दिक्कत ना है। ये का बा, कुछ कहा थी? नहीं, नहीं। लो, धई लो का, गिनो उनो ना है, पकड़ो। रुपया ज्यादा लागत है जीजा। हाँ? ज्यादा लागत है। बउरही तू धई लियो बताई। और सुनो बताई, जैसे तुहें हम बहुत मोहाइत है, ये का उनसे बतावत तो नहीं हो? पागल भए हो, आखिर बताओ, अगर बता देबे तो कोई ई बात करे दी तोसे, घर आवे दे? हाँ, हाँ, सही कहत हो। बतायो ना, सुनो, हमार तोहार जौन लेन देन होए ना, हमार तोहार जौन लेन देन होए, ओका हम ही तू जानी। उनसे ना तीसरा कोई ना, हाँ, उनसे बतइबे तो मार के पैर हाथ तोड़ देही। हाँ, सही है। तो अब ई जान लो, हमार तोहार जौन लेन देन भया मोबाइल वोबाइल, बतायो ना कि जीजा दे गए हैं। और इहो ना बतायो कि हम आयन ना। का पगलाए हो जीजा? हम कहूँ बतावे जाबे? हाँ, तो वो तो सही है, तू बतायो ना, ना तू बतायो, और हमार तो कबो बतिये चीत ना हो तुमसे। और हमार कहे के मतलब ई रहा ना कि कहियो सेवई उवई बनौतियो, पूड़ी उड़ी, तो आई तो रहित रात भर। बढ़िया अच्छा खाना बनावे, सेवई पूड़ी, मस्त सब्जी, आराम से खायो पियो, रात भर आराम से लेटो बैठो। रात भर रहब तब जाब, आए? एकदम आराम से रहो, कोई दिक्कत नहीं है, रात भर लेटो आराम से, कोई जानहू ना पाई। हाँ। लेकिन देखो, अब मोबाइल होइगा है, हाँ। और मोबाइल होइगा है, तू जइहा वो जइहें, हमें फोन किहो, ठीक? तू ओकर टेंशन ना ले। अब हम चलित है, आए? जैसे कि हमरे लागत है डर, होइ सकत है कहूँ गए हुए, आए वाए जाए। ठीक है जीजा, जात हो। और लेकिन देखो, अब की जैसे वो जइहें, फोन उन तो रोज किहा किहो, रहिहें तब ना किहो, वो जैसे जइहें तैसे हमें फोन उन कर दिया किहो, ठीक है? अबहीं हम जाइत है, जात हो। चलो जीजा, चलो। नमस्ते जीजा। नमस्ते, नमस्ते। आयो। बताओ, जीजा से मोबाइलो ले लिहे, क्रीमियो मिल गए, इतना पैसो मिल गए। बताओ, एस जीजा कहाँ बोड़हा मिली कहू के? जाओ जीजा, तुम मेहरारू लइकिन के चक्कर में सब गवाई दिहो। आइ गओ? हाँ। सामानवा कहाँ रखे हो? गड़िया में है। तू कहाँ जाता है? हमें 1000 रुपया दे दो। रुपयवा तो कुल खर्चा होइगा। काहे? खर्च होइगा, बजरिया गए रहे। बजरिया गए रहे? कितना पैसा खर्च करके आए हो? कितना पैसा हमरे रहबे करा, 700 जेबिया में रहा। 700 जेबिया में रहा? तब कितना रहा? दिखाओ, जेबिया दिखाओ। का? जेबिया यार लाओ देखी, हम सुबह में, पता है, तू जब सोए रहो ना, 5000 रुपया दे गिने रहे ना पैकेट में परसवा में। 5000 रहा? 5000 रहा। अरे नाही, तोरे नाही जान पाई राजा। अच्छा। हाँ। तो ये अनपढ़ लागी थे यार। यार, देखे दे। नाही है भाई, देखो। ओहो, बुसटिया फाड़ देबो। नाही है, कही था। कुल पैसवा का कर डारे? कहूँ दान कइ दिहन। जब रहबे न करा, तब कब निकाले के पड़ी, तब मिली। कहो, हम 5000 रुपया सुबह देखेन, तू कहत दान कइ दिहन। मोबाइलिया दे। मोबाइलिया? हाँ, थोड़ के मोबाइलिया लाओ। मोबाइलिया का बा? हैं? कहूँ मोबाइलिया लागत है, भुलाए गेन यार। तू कुल पैसो खर्चा कर डारे हो, पैसो नहीं रहा, मोबाइलो भुलाई गए। सही सही बताए रे। का? का करे मोबाइलिया? कहूँ ध्याने नहीं आवत भाई, कहाँ रखेन, कि दुकनिया पे किराना धरेन, कि कहाँ धरेन, हैं? ठीक है, तोहार मोबाइलिया किराना के दो, लेकिन जेबिया में 5000 रुपया रहा, वही के हिसाब बताइयो। ओहो, सामान कितना के लाए? महाराज, 700 रुपयवा रहा, कहाँ हमरे लगा जेबिया में 5000? तू पागल उगल समझत हो, 5000 रुपया गिने रहे। 5000 नाय रहा भाई। नहीं रहा। हाँ। का यार तू? तू काहे इतना डेरा था? बा, हियाँ हमार मोबाइलिया नाहीं मिलत है, हम ओकरे चिंता में सोचित है कि कहाँ भुलाए गए। बैठो चुपचाप। हेलो। हेलो। कहाँ बतवात हो भाई? हाँ, नमस्ते बहिनी, नमस्ते। हाँ, कुलिया सब नीक है। आपन बताओ, नीक है? भैया, कुछ न कुछ तो गड़बड़ जरूर है। तोहार बड़ा तारीफ करत रहन जीजा, कहता खाना बहुत अच्छा अच्छा बनाए रहो। अच्छा, बहुत तारीफ किहन तोहार जीजा। ठीक है। कहाँ फोन लगाए रही? कहो। का? बहिनी से मिले गए रहो ना? ओहो, बाजार गए रहन भाई। एक तो वैसे हमें टेंशन है, तू और धई कर। बहिनी बोलिस कि जीजा जी आए हैं भेंटाए। कहिन तुमसे? हाँ, अभी बहिनी से बतवाए हैं। वो बहुत हरामी है। शकल देख के बात करो, मुँह लुकाए के नहीं समझ में आवा ना। अरे तो हम कहन कि निकरन है तो लाओ चला जाई, वैसे तनी भर चला गए तो का भा? एक बात तुम्हें बताई दें। हाँ। बहनी से तुम मिले भेंटाए गए रहो। हाँ। का? मिले भेंटाए गए रहो बहनी से, तू एक चीज जानत नहीं हो। का? वो बचपन की ऐसी ही, ठीक ना? हाँ। वो सबके ठगत ही, बला बला के। बात करत ही और ठग ठग के कोई के पैसा ठगत ही, कोई के मोबाइल ठगत ही। ए, तोहरे मन के पाप तुम्हें मारे डारत है। वो हमसे कुछ ना लिहिस उहिस, ना ओका हम कुछ दिहन है, जाने हो? हम तोहे सही समझाई थे, उ शुरू से आदत है ओकर, बचपन से ही आदत है। मतलब का है कि पैसा मोबाइल ये सब वही देहन है? तोहार इज्जत और खैर वही में है कि चुपाई मार के जाओ, मोबाइलिया और पैसा लेके आओ, मांग के लेके आओ। अरे हम ओका ना दिहन पैसा वैसा भाई। देखो, अगर तू ना लइहो, हम सही बताई थे, अगर तू ना लइहो तो चाहे तो तू घर में रहियो और चाहे तो हम रहबे, चाहे तोही भागे के पड़ी या तो हम ही भाग जाबे छोड़ के। अरे तो हम ना दिहन तो कैसे करी भाई ऐसन? तू दे के आए हो, वही के मोबाइल दे के आए हो। ओहो, तू तो दिमाग खराब कर दियो, हमार मोबाइल कहूँ हेराए गया है। यही से सेंट मारे रहो। का कहता, बाजारी के जाइथे, बाजारी के। चुपाई मार के जाके लेके आ जाओ, समझ गए ना? गुस्सा बहुत तेज बरत है। तू झूठै बेकार में यहाँ करे। या तो तू रहियो या तो हम रहबे, पहले बताई देते। दिमाग खराब करके रखे। यार का बताई, हम तो बाझ गए ना। अब जाई ओसे मोबाइलिया मांगे, पैसवा मांगे, और ना मंगबे जो कहूँ तो मेहरारू गुस्साई जाई, और दादा बड़ी बवाल होई। लाओ ना हो, चले जाई भैया। लाओ जाई चुप्पे देखी, दी तो ठीक है, और मांग दिहन है तो लई तो लेबे करबे यार। जाई। खाई लियो जल्दी, लागत है पूरा घर के अनाजे खाई लियो। ए, सुनो भाई। का जीजा, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। यार, आई। ऐसे चेहरा और तार उतरा है। चेहरा उतरा है कि हमें तो एकदम जहर खाए के नौबत आएगा। जहर खाइयो? कहे ना कि पैसवा और मोबाइलिया जौन है, हाँ। तोहार दीदी जान गई हैं। हाँ। तो ना हो तो दे देती भाई। पैसा मोबाइलवा? तोसे मांगे गए रहन का? अरे जौन हम दई के गए ना वही दिना भाई, हम मोबाइल। तोसे मांगे रहन कि तू हमें दे दो पैसा मोबाइल, तू अपने ते दे के गए रहो। तो हम कहाँ कहते कि तू हमसे मांगे गई रहा, लेकिन अब कहे मतलब ये है कि वो कहा थी कि मोबाइलिया चाहिए, और हम बहाना बना दिया ना कि गिर गवा है मोबाइलिया। पैसा सब खर्च कर डाले ना, मोबाइलिया वोबाइलिया के नाम ना लेओ। अरे तो ऐसे करबो भाई? का करी थे जीजा? बे यार, हियाँ हमार कुल कुल करम होन जात है और तुमसे कहते कि दे दियो तो हम ओकर ठेका लेके बैठे हैं, मुँह हाथ हो तो कुल कुल करम हो जात है। करम का हो जात है? देखो भाई, हम दे दिहन ना कि हाँ, हमारा आपन हो, सारी हो, तो दे दिहन ना। सारी है तो यहाँ मांगे चले आओ दौड़े दौड़े, दिमाग खराब करे हो। दे दियो भाई, दे दियो, नहीं तो बहुत बुराई होई। हम तोसे ज्यादा हम बुराई पैदा कर देबे। मोबाइलिया छोड़े तक गए कि ला मोबाइलिया दे दो, पैसा दे दो। देखो जीजा, सही बताई थे, मोबाइल वोबाइल देवे ना, और ज्यादा बोलियो तो कुली जती उतार देबे। चुपाई मार के यहाँ से चले जाओ। जाए परबे करी भाई, गलती हम अपना ही करे हैं। तो भैया नमस्कार। देखो, आप सब यही मेर होत है कि अगर यही मेर के लालच में जे फंसत है, ते पैसो जात है, कहते हैं धन जात है और धर्म जात है, दोनों जात है। तो अगर आप लोगन का अच्छा लागे तो सपोर्ट सहयोग दो। नमस्कार, प्रणाम।